देखो तो जी घबराता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आ। ए बाबू रे, ई कुल खिलौना कौन लाया? पापा। हाँ। का सखी? आयो माई, आई लू का अपने घरे से? हाँ बहिनी, आई गया जल्दी। हाँ, कहिया आइलू है? और सखी, अरे लिया हथवा तो मिला ले। गोड़ ना छुए के मने अपन जोड़ी समौरिया है। आ कहिया का आई रे घरे? केतनो नाई त हमार आगे क बियाह भयल सखी। ये उतना मन तोहरे बिनु हमार जियरा ना लगत रहा, जनू। हाँ, त कनी कवन कही कि रोज फोन करके बतिया लेत अरे नाही यार, अपन जानत हव, हमार आदमी लंदन रहल, लंदन से आए। हाँ। हम कहे, "चलो सखी से मिल के आए।" कल सखी केकर लड़का था, रनिया का था, बहिनिया का था, केकर था? ए बहिनी, तोहा पता नहीं हमार लइका हा? अरे हमारी माई तहारी लड़का हा। तब तू तो गइलू तो 4 साल बाद आवत बा। तोहरे संगे बियाह भयल, हमरे एक्कौ ना भयल, तोहरे एक लड़का होई गन हो। अरे अब तो तू सब फैशनी बाऊ, हम अपन घर परिवार बढ़ाई कि तोहरे सबके कि नहीं फैशन लगाई। और सखी? और तो ठीक है बा, तू आपन बतावा बहनी, यहाँ तो गाँव में हमार ये हाल बा। का चल गए देश परदेश बस गए, का गेलो, जैसन जनाला कि अब ई कुल जैसे मन लड़कइया बुद्धि रहा, अपन ए समय का गेला आती पाती हो। ए अकेला है बेचारू, अपन ऐसे लेके आएंगे, कहीं मम्मी साथे खेला तो अपन अरे सखी, हम ना जाने तोरे बेटा खिलौना बड़ा सस्ता सस्ता में बेचाला ले है यार। कवन कहीं चार ठे टाफी लिया देलू है। ए बहनी, हमें ना मालूम तो लड़का लड़का फल है। हाँ। जानू? अरे, हालचाल होई, फोन होई, तब हमार आदमी हमरे बिनु एक पल ना रह सकते। हाँ? जानू? और बतावा ससुरे का हालचाल? ससुरे के यह बा कि जब हम पहले पहले अपने घरे जब गल रहे, तो का गेला, हमरे सास ससुर, हमरे ननद उनद इतना हमें माने, इतना हमें हाथे पे ले ले रहन बहिनी। अब का गोड़े पे ले लेहला? अरे बहिनी, अब बहिनियो हाथे पे ले ले हैं। तब? कैसे कहा तू? हाँ। कैसे कहा था कि अच्छा पे ले बहिन सखी, तोहरा आदमी तो हमार करिए तुम सही बा। तू रहे दा बहिनी, हमारी इज्जत उतार, कहिया हमार अदमिया हम मार गरिया देहलन। ये बहिनी तो हाइन रोवत रहलू, केथा भी रोवत रहे कि उ आल रहे शुरू में तो हमें यहाँ नीक ना लगत रहे। अच्छा, हम ई भइल कि अपन नैहर छोड़ के आले, अब केतनो तो पहले जातन, अब तोहरे की नाई शौकीनी ना बाई ना कि घर दुआर मइका छोड़ के आए तो यहाँ खुशी हो जाई। ये बहिनी, हम तो देखा, हमारी आदमी देखा बनवाइए ना, बड़ा महंगा का जल्लू। देखा, ये कुल तू आइलू, हमर नीचा देखावा, ये देखावा आइलू कि तू गुरिया पहिरे हऊ। ई ना रे सखी, अब नीचा हो गली। अरे हमार माई हो कहिया गई। का अरे बिट्टी, ई बता। माई, अच्छा काकी पा लगी। निकल जा भैया। खुश रहा बहिनी, कहत रहली है, आ वही तोहार नई नई शादी भयल है, आ तू यहाँ आके का बैठल हऊ? ये लंदन से हमार आई है। सखी सहेली है ना, माल है मिले, और तो का? सखी सहेली है, तो हमहू जानत है मिले आइलो। तो कम से कम घरे दुआर तो कुछ काम धंधा कर लो, जैसे जनत बा नहीं से तो आई अगर बियाह भइल बा, उड़े तो बिसवत बा। ये काकी सुन, हाँ। हम कमवा कर ले, ये भी दुख ना करी ना, हमरे घरवा वाले जनिहन काम करते बोला हाल लेंगे जलू। अच्छा बहिनी, तो घरवा वाला का सुता के चारपाई पे तो खियावत रहे का? का था, पोछा मारा के पोछा वाली लगल है, बर्तन माजा के बर्तन वाली लगल है। कम्मा हाका कि केहू देखा जात बा? कहला कि पहिले सोनवा, फिर हथवा रुपवा, देख, फिर पितरी, फिर मना मन उतरी। हथवा देखत ना हो, खिया गेल हमरे। अरे कहाँ बहिनी। चिकन चिकन। कोहे ए बहिनी, है, जौन है ततका, है ततका कुल नखुनवा रख ले, लू कहाँ चल गए? हाँ, लंदन में चल गए। एक नाई पूरा तो सब जैसे जना खुरपाव में रख ले बाऊ, जितना बखान करा कि उतना चल जाए, इतना मत बखान करा कि न चले, ठीक है? जाब देख। कब्बो तो जाब ओहरा हमरो न। और का? अच्छा, ई बतावा बहिनी, तू इतनी गोर अंगार, तोहर माई बाबू का पैसवा पे देख के सदिया के कहाँ दिन ये करिया जेठा रहल है? बहिनी। ए बहिनी, काहे हमरे भतारे कहा था करिया जेठा, तहार तक बड़ा नीक आ का? सुनी ला, तोहर दुनिया रोज उखी रहरी मिले आवाला तो से। कवन कहत रहल बहिनी, अब हम परसों आए हैं, तब से कवन कहे दे है? अब अच्छा ई मड़ैया में तो नहीं आला ना मिला बदे, हम तो सुनले रहली, जो ना सब उपहरण सुधर ना होई। जाई, का गला कुकुड़ीपुर का भाव न सुधरी। कुकुड़ीपुर रहा चाहे टुकड़ीपुर रहा, लेकिन जैसन जे करला वैसन पता चला। हमरो देखा बाटा बिटिया, हमार दामाद बेचारा कब्बो ना बनी, थोड़े से बतियावला, लेकिन ताक झाक ना लगाला तोरे आदमी चला, के तरे, चुप रहा। ठीक है? तोहरा तो का लत छूटल ना है। का लत छूटी हाँ, बा? काटे से बड़ा नेवल लग जाए। कैसन का कह देबू? आ साथी में सबके मरचा लगबा अब करला। हम कह देई, हम कह देई। आ का कहबू? का कहबू? ए नहीं तो अरविंद के लाइन मारली, ए नहीं संतोष के लाइन मारली। संतोष को कौनो के भट्ठा धरू को अनके का गाड़ी में दमकी हमके उ लाइन मारी आओ। जब ना लाइनिया ना, जब मार तो रहलू, जब पकड़ी लिहे तो कहलू कि ए सखी, केहू के अरे तो अरविंद के मानत कवन बुरा बाटे? अरे उनसे त हम बियाह कइले है। और का? गुल्लू के ना हो, गुल्लू। और तू बियाह कर ले। बियाह का हमार माई बाप तो देख ताक के बियाह कइले। हाँ, तब बतन माई बाप भूजल है, निकोलल नहीं, बियाह कर देले। देखे जे पसंद आई त हमरे अदमिया पे गिर पड़ल। और का? चला, चुप रहो। कहाँ की सखी, कहाँ से पइबू ऐसन? अरे बहिनी, हम का कर गिरे जाई हो? दूसरे का, दूसर कोई बड़ा नीक लगबा कराला। तोर बेटा का दूसरे का कहा देख कैसन, ए बच्ची हता। अपने बपवा के तो पड़ल बहिनी, कौने आँखी देखत हो? बड़ा मोटाइल उटाइल है रे। तब मोटाई ना, घरई में खात पियत है ते। यहाँ के हमहू खा के मत देखिया, जैसे वहाँ के लंदन का लगता है ना। लंदन का वही खटवावत हन कुल तू आई। अरे का कहत बा, हमार ननद हाथे पे लेहे रहत। तो हाँ, ननद हाथे पे लेते कि कपारे पे लेहे रहत? गोड़वा देख के बतावत। सुना पहले हमार देखा है, देखा दू दू पायल। हमारी बुढ़िया आवत के देले ए बहिनी, हमारे बियाह के चढ़ल रहा। आवत है का? हाँ, ऊ के आवत है? वैसा तो लगा था बहिनी, उनके दुनिया करे देखा। अरे, पीछे के रास्ते से देखा, देखा, वो बगल से आवत है, पीछे के रास्ते से। वो दीदी, देखे रहे हमने, जब स्टेजवा रहल त ये इहे रहलन ना। इहे तो है ना, देखा तो का? कहीं ऐसा ना हो कि दूसरे से, कि इहे रहलन। पता नहीं। अरे हमारे, अरे, कहो तो भगवती ले जा, कहो, बैठा बाहर, और बैठा। अरे बैठा थे, तोहरे लगे बैठा थे, का कर? का अपने लगे बैठा हुआ, हमने के लगे का कर बैठा? इधर सरक के आवा, इधर सरक के आवा। कैसन ई, अब भैया तू चली लो। कखनी नहीं आइला, घरवा चलल होता का हमने ई बतावा, तोहरे बिना तो हमार मने ना लगत। देख लो, देख। तहार ना सूंघी त हमारा ना सूंघी का? अरे बड़ी भाई, बतियावत हमने तो सब है। सुंघले के ना जरूरत बाटे। अरे सखी साला रहलू, आ मिले त मान लू एकदम ई बतावा, मार के धर देत हौ। हम पूरा गांव खोज ना आए और तू यहाँ बैठल हो। ई ना हमका हमार सखी रहल, रिंकी सखी रहले, हमका तो अरे तू तो कह देलू, अब वही ससुरारी में ना आए तन भात खइया, तन गोबर खा लेलन, का भात एक सन। हे देखा, गोबर हिला अरे, की आउ दलू कि ना? का कुल बोलत अच्छा, ई बताओ मजाक करत है, मजाक, ए, छोड़ दे, अरे, बोला। सरहज है, तन मजाक कैसे इतना सवेरे सवेरे चली आइला? लगा। सरहज बन जात है, देखा ना? सरुआइन लगा। अच्छा, ई बतावा बहिनी, हे पोशाक पर उ ससुरारी चली गई ना, कहाँ रहला ना, त सवेरे सवेरे आ, इनका ही पैसा बराते। वाला के पहचान ही है। ए, बराते आ। पैसा वाला के पहचान नहीं, छुछमाछर के पहचान। चुप रहा, चुप रहा, तू सब बहुत आगे बोलत जा। चला बहिनी, ये तो हटावा। सखी है, कहा लोग हमार सखी बहुत सुंदर अरे, है, बहुत अच्छी सुंदर ना है, नहीं बतावा। चला जो आदत सुना बहिनी, सुंदर ना है, कर सखी सुंदर ना है, देखा, ए काकी, हमार काकी 80 साल का हो गया, देखा कर अब चाम होता है, हाँ। अरे, तो 80 साल का है, तोहार चच्चो 80 साल का है, लेकिन हमने टना टन दुनो परानी है, तोरे मदिन के सिकुड़ के थोड़ी तो दुनिया फिर उड़वा देखा था, देखा था। ऐसा नहीं का? देखा, थुकवैला ना। अरे, खियावे के इतना खियाई ले, लेकिन इनकर आदतियो तो ना सही हो। का करे है? हैं? का करे है? यहाँ वहाँ मुँह मारा लेन, हैं, चुचकी है ना तो का होई है? अरे, हमारी बापा, हम यही के मारे देखा हो, पीछे पीछे लगल है। देख ले तो अब सखी। पहले होबू तब रे, ए भैया, ई बचपनवा से ऐसन है। हाँ, देखा, अच्छा, देखा, अच्छा, कौनो, कौनो जगह अच्छा मुँह मारे सखी। पोलिया खोल देलन इनकर अदमिया। तू इनकर सखी हऊ। तोहाँ भरता है ना। अरे, हम खोल, खोल, ऐसा बनी चला, तू इनकर सखी हऊ ना। चला बनी, अपन जोड़ी बनैले रहा, नया बियाह भला। चला, फुकवा ले, उठा, चला। ऐसन कैलू कि पीछे पीछे आदमी आवत बा। आवा, अच्छा, आवा। यहाँ आइल हो जौन कौन जरूरत रहल ओकर सामने कुछ बोला का? करता रहल कि पीछे